अरे यार, इतना देर होइ गवा आज, का बताई, अंजलियो लखत होए भाई, लेट होइ गया तो हम कैसे पहुँचबे? आज बहुत लेट होइ गई है, सुनील लखतौ है, आज हमार बसौ छूट गई है, अब कैसे जाब? तोहरी वजह से लेट होइ के बस छूट गई। अब का होए? रोज डेली लेट करत है। नहा धोए में लेट होइ गया, बस छूट गई। तो तोहरी वजह से हमरा लेट होइ गई, अब कैसन करबा? आज तो स्कूल गा। स्कूल ना गवा, चली पैदल चला, चली का? पैदल ना जाए पउबा तनी दूरी। अरे कुछ दूर चला जाए, फिर देखा हाँ, तो चला फिर देखा, पैदल ही चला। ना लगता है आज स्कूल पहुँच जाबे। हमहू थक गई ही, कब्बे से बरत कहे बस छूट गई है, जिन चला। तनी देर अब स्कूल तो जाए नहीं। बैठा। एक काम करा। हाँ। अब लेट होइ गया है, वहीं जाबे स्कूलियो में गुरुजी मरबे करिहैं, इससे अच्छा अब जा घरे। अब बिहान टाइम से आओ, बिहान चले होए स्कूल। चला ठीक है, इहो बात सही है, लेकिन कल टाइम से निकल्या। हाँ, हम टाइम से आई जाब। आ चला घरे, अब इतनी दूरी आए नहीं है, अब कई बजत है, देखा तो बहुत टाइम होइ गया, चला बनाई दी कुछ खाए वाए ले, तब तुहूँ जा। नाही, अब आज तू जा, आज ना खाबे, अब फिर आउब कब तो, रोज तोरे किए खाई थी हम। तब का भा खात, दोस्ती ही बरे, तब आदमी कहत ही एक दूसरे के दोस्ती में काम आवत ही। लेकिन आज ना खाबे, अब फिर खाबे कल परसों में। यार, ई सुनीलवा केका साथ लिया यार बाटे यार? एकर गर्लफ्रेंड है यार, कि एकर दोस्त है यार, लड़की है ये। लेकिन कुछ भी होए, बहुत अच्छी लागत है यार ये। एक दिन मिले यार, इसे हम पूछी, सर, हमरे बगिया में देखा बैठाया है। कुछ भी होए, बहुत सही लड़की लागत है, देखे में बहुत स्मार्ट है यार। चला, कौनो दिन मिलब ऐसे सुनीलवा से बात करब ऐसे। चला, आवा चली। हाँ, सुनी, अच्छा सुनील, चलता है, कल मिली थी, हाँ? Bye bye. Bye. खेती बाड़ी करे बहुत नुकसान है। का बे सुनीलवा? का बे रमुआ? कहाँ जात हवे? जाती घरे, और कहाँ जात है? कहाँ गए रहते? जात रहे स्कूल यार, बसे छूट गए यार, स्कूले ना जा पाए। देख सारे, पढ़ लिख के का करबे बे? अरे पढ़ लिख के अच्छा आदमी बना, बड़ा आदमी बना तो इतना घास थोड़ी चरब। रोज ससुर है घूमत है तो। का बे? का हुई? वो लड़की, ये कौन रही जौन तोरे सथवा रही? अरे बे, वो हमार दोस्त आटे। दोस्त आए सारे कि तोहार कोनो गर्लफ्रेंड है वो? पागल हो गला का बे? पागल कथा कही बे? हमार सच्चा दोस्त आ, वो हमरे सुख दुख में हमार साथ देत हा। अरे बगिया में कौन साथ देत रहे, बैठी रहे? अरे तो बस छूट गए रही, जात रही अपने घरे, छोड़े गए रहे, और कौन साथ देत रही? लेकिन गुस्सा है जिन बे, लेकिन एक बात कही कर सुनीलवा। कहो, कहो। एक नंबर के लागत रहे। तू अब ज्यादा बोलता है। ज्यादा का बोलते बे, अच्छी चीज के अच्छी कहा जाए ना। अरे तू चीज ना हो बे, वो हमार दोस्त आटे। दोस्त आटे, लेकिन माने के पड़े, स्मार्ट है एक नंबर। देख बे, तोका दोस्ती रखे को हमसी तक रख। अरे अगर बे। हमारे दोस्त के बीच में बोलबे ठीक होए ना। जब अच्छी चीज के अच्छी कहा ना बे, वो हमार दोस्त आबे। तार दोस्त आए, तेकर मतलब का है, मतलब देखे ना सके हमसे। तोका अगर दोस्ती रखे का है, हमसे रखा, बस। गुस्सा आ जाता है बे, तो। वैसे बातें करता है यार, बताओ, वो हमारा दोस्त आटे यार, ओका हम दिल से मानी थी, तू बताओ, बता, इसना। जा यार, तू मूड खराब कर ले है, जा। घास उचारा पर। और का करी, तोहरे के ना हुआ लड़की देखी हम, चला हाँ। अरे जना, आज तो टाइम से आई गया, चला। आज गए, लेकिन आज हमार जाए के मन ना आया। काहे? का जाए, स्कूल जाए के मने नहीं। तोहरी वजह से हमरो स्कूल रोज लेट होता है, आज अजुओ फिर लेट करबे, आज समय से आई है तबो ना चलता है। अब आज जाए दे, अब कल से चले हुए। अबे यो बात है रहाई दी। अब आज चला आवा, चली हमरे घरे। काहे? बनाई पकौड़ी उकौड़ी, पूड़ी उड़ी छानी खावा जाए। नाही, हम घरे ओरे ना जाबे। तो हम तोरे किहाँ रोज आई थी, खाई थी, तू का अब तोहार बात दूसर है, मगर हम ना जाबे। आदमी देखी का कहीं, कहीं के लड़की इनके घर आई है। अरे तो खाना खाए, हमारा दोस्त आया है। अब चला चलिए आज। फिर। हाँ। चला। कितना दूर बा तोहार घर? अरे, पहुँच गयो, हमारे घर तो आई। थक गए हम। बैठा, कुर्सी देते तोहार हैं। घर कच्चे ही है। आए जौन हमरे आए तौन है, आवा। आवा। आवा, बनावत है गरम गरम, खा। घर तोहार कच्चा है, मगर मस्त लागत है। मस्त है ना, एकदम महल है हमारे। अच्छा लागत है। रुका, या देते हैं कुर्सी, बैठा। ला बैठा, हम देखी कुछ आहे बनावत है तब से, हाँ। अरे यार, अब तो भाई बेइज्जती, आलूए निछन बची है, आलू भाटा है ना, चली देखी बाजार से लाई, तब से बैठी रहा, उसे हम बनाए दी। एक काम करा। हाँ। का बताई, बहुत परेशानी है। अब घरे में आया तोसे कहत अच्छा ना लागत, लेकिन सब्जिया है खतम। जाती बाजार, 10 मिनट लागे, तू बैठा, हम एक काम करा, संझा होत है, हमार मम्मी लखतउ होइहीं, लेट होत बा, छोड़ा, हमका लै चला, छोड़ तू बस 10 मिनट रुका, हम गए सब्जी लेके आए तुरंत। अब बेर ना करा, अब हमका चलाई दे, लै चला, वैसे चलता है, नहीं, तू बैठा 10 मिनट बस। पहली बार आया घरे, बिना खाए पिए हम जाए ना देब। हमार मम्मी हेरबो करिहैं, संझा हम लिया चला, तोका छोड़ देब, हम लेके आवत है। आज चलत है सुनीलवा घरे में, अगर होए सारे से आज ओसे बात करब जरूर हम सारे के, जौन होए देखब सारे का आज। का बे सुनीलवा, सुनीलवा, का बे सुनीलवा, का बे सुनीलवा, सुनीलवा? अरे यार, ये तो बैठी है यार, के आए? चले देखी तो। सुनील कहाँ गए? गएन बजारे सब्जी लियो, काहे? बजारे गएन सब्जी ले? हाँ, सब्जी ना रही, कहन बैठी रह, जाती सब्जी लेके आवे। अब साला जुगाड़ अच्छा है मौका। अरे, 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 का करता है? वो तो हमार दोस्त है। दोस्त नहीं, दुश्मन। वो दोस्त है, तू थोड़ी हो मेरे दोस्त हो। बढ़िया। मर गए? मर गए ना, कोनो देखत तो ना है। चले तुरंत पुलिस के फोन लगाई दी। हेलो साहेब, हेलो। हाँ, बोलिए। कहाँ से बोलत हैं साहेब? अरे, हम लापतागंज से बोल रहे हैं भैया, पुलिस चौकी से। लापता पुलिस चौकी से? साहेब, हमार एक दोस्त है। हाँ। ओकर नाम सुनील है, पूरे चरण घर है। हाँ, हाँ। वो अपने घरे में एक लड़की लिया रहा। हाँ भैया। वो लड़की के मार डाया है। क्या बात करते हैं? हाँ साहेब, अब उनके तुरंत आप करें। वो आदमी है, फरार हो गया है। साहेब, आदमी नहीं देखे, लेकिन लड़की देखे, मरी पड़ी है। अच्छा, आप देखे हैं? हाँ, फटाफट। हम आते हैं अभी। पूरे चरण साहब आए। कहाँ पड़ेगा पूरे चरण? पूरे चरण साहब, पूरे चरण। किसके यहाँ आना है? अरे सुनील, सुनील। हाँ, ठीक, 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 अभी हम पहुँच रहे हैं। हाँ, आप आओ साहेब। 5 मिनट में आ रहे हैं, 5 मिनट में। काम होइ गया, इसे यार अब फंस जाए, अब फरार हो जाए अब हम।